हाँ मिस्त्री। ये पंखवा है हो? ये पंखवा है? का मिस्त्री? ये पंखवा है? हाँ, वो पंखवा वो ना चलत। अच्छा यार, एकरे गोड़े जाने कैसे चले? चली प्रधान की पहले समरसेबुल बनाई दी, तब जाए लंबू। हमरे पंखवा में का कमी आई गई बा, जौन चलत ना है? उ ससुरा हमेशा हफ्ता में दो बार, तीन बार बिगड़ता ही रहे। पता ना कौन पंखा है। हमें अब नक्षत्र समय में खरीद लीन बाटी हम। हमें बनावे सहूर ना, ना हम खुदे बना ली, तब जाए मिस्त्री को बुला के ले आई। 10 रुपये काम रहे, और 50 रुपये, 50 रुपये। हमारे 15 रुपये, 50 रुपये खर्च करा। अरे क्या खराब आई गयो में। जाए मिस्त्री के बुला ले, नहीं तो हम अपने मेहरारू के साथे गर्मी में सोब हम सारे के। चलिए मिस्त्री देखे मिले तन कि न्याय मिलते न हो, जाए देखी पहले। मिस्त्री, मिस्त्री, ओए मिस्त्री, कहाँ बाटे यार? पता ना कहाँ रहे, पंखा बनवावे के रहा। ये यहाँ यार चिल्लाते हैं, रुको आवत है। का बा है? यार मिस्त्री कहाँ बाटे? हमार पंखा बीमार बाटे। मिस्त्री बाटे ना गहन प्रधान सिंह लाइट बनवाए। अच्छा, भिटावा प्रधान? हाँ। ठीक है, जाते हैं हम लोग। जा। चलिए, प्रधान समरसेबुलवा है, पहुँच गई बाटी। यही है, पहले ही खड़ी करी साइकिल, तब जाएंगे समरसेबुल बनाई। ताला कैसे खुली न का। चलिए, अब पता ना कौन समरसेबुल है, ताला बनबे नहीं करे जल्दी, रोज बिगड़ रहा है। अब तुम तक चार दिन बनाते हो। अरे मिस्त्री, अरे मिस्त्री, बहुत गजब हो गई। का बा हो? बहुत गजब हो गई। मैं बताऊँ क्या का बा? हमारा पंखा चलता ही नहीं। यार, हमका तो डरवा दे, हम जाने क्या हो गई है। तो डराए वाली बात ये है कि ये है, जब गर्मी में पंखा नहीं चले सही से, तो डराए वाली बात ना है क्या? जब लाइटिंग ना रहता, तब कैसे करत है? हमारे पास स्विमिंग पूल, बाथरूम कूद के नहा ली। तो तू रोज का स्विमिंग पूल तो ना बना रहा है? दुगरवा यार ना, तालाबवा में बा। चला ठीक है, का बिगड़ा पंखा? हाँ। चलते बनवा, रखी बने ली गए। बन गया। चला मिस्त्री, हमारे घर पहुँच गए बाटे हम लोग। ये घर है? हाँ। पंखो कहाँ रखे है? हाँ, ये पे। आ रही है बे। हाँ मिस्त्री। ये पंखो है हो? ये पंखवा है? का मिस्त्री? ये पंखवा है? हाँ, वो पंखवा वो ना चलत। अच्छा यार, एकरे गोड़े जाने कैसे चले? यार मिस्त्री, एकदम चूतिया है का? का बा? तो कहा गोड़ के बात ना करते हो का? हाँ। कहते हो नाचत ना पंखवा। पंखवा ना नाचत। हाँ। वहाँ पे रिंची कहाँ बा? देखी यार। नाचत लाग। वैसे तो तुम मिस्त्री रहा दे खोले के, हम खोल लेब ना, तू खोले के बाद आज छोड़ देबे। नहीं, हम खोल देते यार, बनाई देते ही। रहा है, तू बनाई ना पाबे, ना भुआ ऐसे ना खाए बाटे। तो ठीक है, बनावा, अच्छा बनावा। यार, हुआँ कहाँ खोलते हैं? ओकर कहते हैं हम। देखा, एमन कौनो कमी और बा ना, ई तार है, छटकरा में चपका देते ही। टेपो ली ने। टेपो का, वही चपका देते, ओके बाद ये कर देते अंदर, वो बस होइ गई। बस। होइ गया? हाँ, तो पैसवा हमारे, हम चली। चला तो लाग यार, मिस्त्री, यार, बिन लाइटिंग चलत बा तो। का जादू कर दिया? ये सेट ना कर दे। दे पैसा, हम जाई। दे। कै रुपया मिस्त्री? 50 ठे। यार, बहुत गजब के चलत लेकिन। हल्के में ले, हाँ? इतना फेमस मिस्त्री यही। हम चलते हैं आराम से। अबे पंखा हवा ले, गर्मी तोका ना लागे। चलते हैं मिस्त्री, हाँ? हाँ। साइकिल पर ले जावे कि पहुँचावे हम? अरे हम कहाँ से पहुँचा, हम पहुँचा जी। ठीक है, हम जाते मिस्त्री, लेके पंखा को। हाँ, पंखा बना दे मिस्त्री, चले भर रहा है कि बिना लाइटी के। चली, हम लेके बाहर निकाले रहे।